अरे दादा, ई कहाँ जाती हो चिक्कन क माई, चिक्कनवा क लइके? अरे तोहरे ही लोग के लगे जात रहन। हमरे लोग के लगे? हाँ, हमार अम्मा तोहरे ही लोग के लगे जात रही। हाली बताओ हो चिक्कन क माई, देखो हम हुआ ललका जिज्जी गरहुआत हई। हाँ, कौन बात हो दादा, बताओ हाली, गरहुआत हई हमरे लोग। काऊ बताई, काऊ ना बताई, हमरे तो चिक्कनवा बड़ा नंगान है। काऊ रे बाऊ, काऊ नंगान है रे चिक्कनवा? बताई दे अम्मा, हम्मा ना बताओ परे। कमने ऐसा बात हुए, अपना लजात है, बताई दे रे अम्मा, हम्मा ना बताओ परे। अरे हले बताई थे, सुनो दोनों जनी, लड़की देखे जाए क है लड़की। हमरे लोग जाब, तहार पतोह देखे, तू नहीं जाबो? अरे हम यही बिचवा आँख खोलाई लिहन दादा, हम नाई जानत रहेन यही बिचवा में डेटवा धई दी है। अरे दादा, तो आँख खोलाई हो तो कवन मेर एट डेट धरियो, नीक होई जाती तब धरे होती। हाँ, पतोह तहार देखे जाई हमरे लोग, ऐसा नाई फावत है। अब फावे चाहे ना फावे, रतिया भर चिक्कनवा बहुत रोइस है। कहत है कि उनके लोग जौन लड़की देख के आवेनी, उ लड़की बड़ी फेमस और सुतार रहत ही। वह कोयली देवी के देखे गए रही, पूरे गाँव में फेमस ही, गावत ही, बजावत ही। हम गाँव में और केहू के नाई कहब, तोहरे लोग का कहब अम्मा, हमार आँख खोलाई ही तो तोहरे लोग चलो देखे लड़की। अरे दादा, तब तो तैयार वैयार होए के परी, नीक नेउर पहिने के परी। हाँ तो का भा, साड़ी बदल लेत जाओ और बड़की जिज्जी से कह दिया, उनका जबवा जरूरी है, वो तनी बड़ी बड़कवा हुए। अब तोहरे तीनों जनी भरोसा है हम्मे, जैसे हम महतारी वैसे तोहरे लोग महतारी, निउरता ही, जाओ अपन देख सुनि आओ। ए ललका जिज्जी, चलाओ, जब चले कहत ही जावा जाई तो मिठाइये पानी मिली रकम रकम का पिए का, और बरो विदाई मिली, गोड़ वोड़ धरिहे कुल। करिए दखिनहिया, हमरे लोग का किस्मत वही नरदहवा के बियाहे से खुलि गा है नहीं, जही होत है तेही लड़की देखे का हमरे लोग का कहत है। हाँ जिज्जी, मंगरुआ का मेहरारू देखे गवा गए रहा। अब सलाह ना करो, तैयार होइ जाओ, चलो बहुत जल्दी में है सब वहाँ। हाँ रे बाऊ चिक्कनवा, चली था, तैयार होई था, जाई बड़की जिज्जू बताई दी हाली से ती। कहो चिक्कन क माई, अरे जैसे तहार चिक्कनवा है गरहर गरहर, ऐसे बिटिया होई? अब ई तो नाई पता है, अब तो लड़किए देखे थाह लागी, फोटो सोटो नाई दिहिस, ऐसे टैटुआम करे है का था, आओ देख लियो। अम्मा अब कुल जानकारिया यहीं ले ली है कि चलिए हाली सब है। अब कह दो झट्ट झट्ट जाए, तैयार हुआ, बात ना बढ़ाओ अम्मा। अब ललका दखिनहा देर ना करो, जाओ साड़ी सूड़ी लपेट लो जल्दी से, और बड़की जिज्जी के लै लिहो जरूर। चलो दखिनहा चलो, देर ना करो, जब चलही क है। चलो दादा, बक्सा बक्सी उतनी, कौन पहिनी कौन ना पहिनी साड़ी सूड़ी। या ललकी, कवन लड़किया हो रे, तो दुई दुई ठो देखावत है मनैया। ए दखिनैया, पूछ ले, पूछ, दोनों बिटिया में हुआ? ई दोनों लड़किया आप का हुआ? हाँ, हाँ, दोनों बिटिया हमरे हुआ और दोनों जोड़वे पैदा भय रही, जोड़वा हुआ। हे जिज्जी, जोड़वा हुआ दोनों बिटियवा। हम दुई बिटिहनी से नाई बियाह करबै। अरे बाऊ, देखा भाई, सुन का हुआ तहा बाहर मुँह कर। चाहे जौन हो, दुई बिटिहनी से नाई करब। अब हमरे लोग का कौन बेजा है बाबू, जोड़ा लड़के तो संसार में बहुत जने क होत हैं, हमरे ऊपर वाले जोड़ा बिटिया दिहे रहे। तो यक्की क्या करती, यक्का लागे असमा करबे हो दोनों का? देखल जाए, ऐसन बात है कि जहाँ कहूँ हम अपन बिटिया देखाइत है, तहाँ जोड़वे दोनों का देखाइत है। जेकर मन कहे, दोनों में से एक ठू का पसंद कइले। अब आपै सोचो, दिमाग लगाओ, जब दोनों जोड़वे भय रही पैदा, तो एक ठुक देखाई दी, एक ठुक छोड़ दी। ऐसन नाइंसाफी हमें नाई करे क है, दोनों के साथे इंसाफ करे क है। यक्के लागे दोनों के देखाइत है कि जौने दोनों के मन मा ई दुख ना हुए कि सथवे भय रहन पैदा तो तहार पहिले होत है, हमार बादी में होत है। अब दोनों सथवे भय रही तो सथवे लड़की देखाइत है। एक ठो करिया ही, एक ठो गोरहर ही, अब अपना दोनों परानी देखी थे गोरहर हव, तो एक ठो के का परी गए? पानो अंगुरिया, पानो अंगुरिया बराबर नाई न होत है। अरे कौनो लड़के करिया पैदा होत है, कौनो गोरहर पैदा होत है। कहूँ ऐसन संसारवा में तो नाई होत है कि हमरा ही भर एक ठो करिया, एक ठो गोरहर भए। दादा, महतरिया तो जवाब दे में बड़ी आगे ही। बातचीत आगे बढ़ावा जाए, हमरे लोग भट्ठा पे ईंटा पाथी था यह साइत। हाँ, दिहाड़ी मजूरी करे वाला मनई होई हमरे लोग। अब मुनीजर साहब डांटे लगी है भट्ठवा पर की। जहाँ तक है मुनीजर साहब का हम बताई दिए रहन कि आज हमरे दोनों लड़कियन का लड़का देखावे वाला है। तब्बो मुनीजरवा बोली, जानत नाई हो तू, देर ना कराओ, कह दो जल्दी जल्दी बात बढ़ावे आगे। कुछ हुए बहुत जल्दियान हो, बियाह गवन जल्दीबाजी में नाई होत है, आराम से लड़की देखब। अरे तो बाबू, 1 घंटा से तू ऐसा मुंडी उठाए हमरे बिटियन का निहारत हो। तो बिना निहारे देखे तो कह नाई लेबै। चुपाई मारो, भला भाई निहारे दो लड़कवा का, निहरवई ही करती तो सब लड़की देखावत है। निहारो बाऊ, निहारो, निहारो, कौन पसंद ही बताओ हाली। पसंद का कौन बात है, गोरहर है, गोरहर से करब। हे, हे, तू हमें पसंद करत हो कि नहीं? कैसे पूछे हो हमसे? भक, तुहसे काहे पूछी, गोरहर किस पूछी था? हे बोलो हो। हे, हे, बौरहा ना जाने हम, पहले हमरे करिक्की बहिनिया पसंद करबो तब हम जाने। सथवे पेटे में रहन और सथवे दोनों मिली पैदा भय रहन और सथवे दोनों का पसंद करे परी तुहें। हो देखो, हमसे ई कुल नाई चली बाऊ, हम गोरहर हई तो गोरहरे से करबै। और अकेल हमें एक मेहरारू चाही, दुई मेहरारू का मढ़िया में नाई अपने मूड़े पे लेब। हे जीजी, तो गजब होई जाई। हौ बिटिनिया कहती बा हमरे छोटकियो बहिनिया पसंद करो करिकियो का। जीजी, एक लड़िका दुई लड़िका बियाह तय करा चलबू तो गौवा वाले जिए नाई दिहे, बादी में कुछ बनी बगदी जब। तो बहिनी, हमरे लोग का कवन ब्याजा है रे? जब गाँव का मनई कहत है, "जा हमार पतोह देखियाओ, तोहरे लोग के देखे के ढंग है," तब आवा गा है। मोटका चाची, तू चिंता ना करो, हम करब तो एक्कस करब। अब बाबू जौन तोरे समझ में आई तौन करिया, हमरे लोग अब का बताई दादा, गजबै ताव पेस मा परे, नाई जानत रहन दादा ई कि जहाँ चली था लड़की देखत हा, एक लड़िका पे दुई लड़की लाग ठड़ियाई दी हैं इनके लोग। बप्पा हो, अब यह होशियारी लगाए रहो कि जहाँ करब तहाँ दोनों का एक्का लड़िका पे कई दिया बाय, नाई तो हम्मै ऐसे कुल लड़िके छांटत चला जात है करिया के नाते। वह तो हमहू बप्पा से कहत कहत थकी जाई था कि बप्पा एक्का लड़िका पे दोनों मिलिन के कई दियो, नाई तो तुहें बुढ़ापा में और टेंशन होई जाई, मर जाबो। अच्छा चल बहिनी, वहर मुँह कर तो नहन अपने सकिया भर जतना कह पाई उतना कही था। या गिद्धक बप्पा, सही कहत ही हमारे बिटिया, वे जोड़वे भए रही तो जोड़वे एक्का जगह ही कई दियो, नाई तो बुढ़ापा बड़ा टेंशन मा बीती। गोरहरकी का कुल पसंद कराला, करिकी का हरदम कुल छोड़ के चला जाला। अच्छा चुप रहो, चुप रहो, गिद्धा का माई, हम्मा कहै दियो। ऐसन है ना, सुना जाए आप सब। हाँ, बोला जा, सुनही करती आई। अरे लड़किया से तो कुछ पूछे जांचे देते नाई हो, अपना बतुआता हो तब से। पूछ लिहा जाई, जौन मना कही तौन पूछ जांच लिहा जाई, ओकर कौनो बात नाई है। बकिर तो आप लोग एक चीज हमार दिमाग से सुन लो जौन कही था। तो बोलो, जल्दी बताओ। चलल जा, बतावा जा बतिया। बतिया यह है कि जहाँ कहूँ लड़किया देखाइत है और देखे वाले लड़के आवत हैं, तहाँ हमरे वही गोरहरकी बिटियावा का पसंद करत हैं और करिकी बिटियावा का छोड़ जात हैं, ओका रिजेक्ट कई दियत हैं। हाँ, तो मने बतावा जाए आप लोग कि मने वही कोखिया से एक्का लागे दोनों पैदा भई और एक बिटियावा का रानी बनाओ और एक बिटियावा का कानी बना चला जात हैं सब है। हमारी एक बिटिया कानी होई जाई। अब जहाँ होई तहाँ दोनों का इकट्ठा होई। चलो यहाँ से, हम करब तो एक्कस करब, दुई से तो नाई करब, चाहे जौन होए। अब बाबू देखो, लड़िका मना करत है कि हम एक्कस करब, ऐसन नाई कहूँ हुआ था दादा कि एक लड़िका जबरदस्ती दुई बिटियन का बियाह कराओ। तो आपै लोग बताओ कि हमार बिटियावा एक ठू कानी नाई होई जाई? अरे कैसे तहार बिटियावा कानी होई जाई, जब केहू अखिया फोरी तब कानी होई। तहार अखिया केहू फोर दे काना होई जा, कहे हम कहा था। हम्मै तो रानी बनावे के तैयार हौ, हमरे बहिनिया कानी बनावत हौ कहा। दोनों जलेबी इतना सोझ देखात ही। गुण ढंग जानत ही बिटिया, सिलाई कढ़ाई जानत ही, गाना बजाना गा लेत ही बढ़िया। हो देखो जीजी दखिनहा का, ये बहुरहिया गुण ढंग, सिलाई कढ़ाई, खाना पानी पूछे लागी, गाना बजाना। अब ई लड़िका कहते ना ये करे का। हे दखिनहिया, हे दखिनहिया, यहर मुँह कर। हाँ जीजी, का? बहुरहिया नहीं कभी चिकनवा कुछ पूछत है ना पछुआरत है, कहत है करबे नहीं करब दोनों से। और तू का पूछे लागी गुण ढंग, खाना पानी, गाना बजाना? हाँ जीजी, लड़की देखा है तो और का पूछे जात है? हाँ तो अभी चुप रहो, लड़िका का पूछे जांचे दिया। या चिकनवा, या पूछ जौन पूछे खोरिया। काव पूछी चाची, काव ना पूछी, सार बपवा कहा था दोनों से करो। अब तोहरे ही लोग बताओ चाची लोग कि दोनों से कई लेबा तो दोनों खर्चा आड़ पाइबे इतने महंगाई मा। या तो बाबू जैसन हो सोच समझ के बोले रिया और काव कहा जा हमरे लोग। पूछी था बपवा सारे से कि एक्कस करबो कि दोनों से। बोलो, एक ठुस करबो कि दोनों से? अब बाबू जब तहार ई सवाल है तो हम तो दोनों करब एक्का लागे भाई, जोड़वा हुआ हमार बिटिये। हाँ, जोड़वा हुआ तो जोड़वा करब। तो कहूँ जोड़वा लड़िका हेर देतिउ, जौन जोड़वा भय रहता, एक ठो ओकरे पे कह देतिउ, एक ठो ओकरे पे कह देतिउ, हम्मा काहे बीच में फंसायू? हम तो भैया करब तो एक्कस करब, ना जाइत उठ के। अरे तुहा भगवती माई हंगाई का लाई जा, दोनों से कह नाई ले तो एक गोरहर मेहरारू रही, एक करिया। भगवती गाड़ू, दू दू मेहरारू रही, सेवा होई तार। हे कहो, ई बताओ मने तू अपने बिटियन का पढ़ाई लिखाई नाई रहो, इन्हन तो कौन मेर बोलत ही? कवन मेर बोलत ही बाऊ, जस बोले के चाही तस बोलत ही। कई लो भैया, कई लो, कहाँ ये सब भाग, एक करिया, एक गोरहर मेहरारू मिला। है डबल ड्यूटी वाला खेलब कैसे खेल, दादा रे माथा फेल होई जाई। है डबल ड्यूटी वाला खेल खूब खेल, दादा रे माथा फेल ना होई। हे तार दतवो टूटा है जब बोलत हियो। जब यतने दियर तक मुँह निहारत हौ, तो ऐब देखाबे करी, पचासन ऐब भी देखाई, देखा करो। हम बाऊ करब तो एक्कस करब। का होई हो गिद्धा के दादा, वही गोरहरकी से करक कहत हई हो लइकवा। रहो, रहो गिद्धा का माई, सोझे अंगुरी घी नाई निकरी, अंगुरी टेढ़ करे के परी, रहो डेरवाई थे सारे। ऐसन है ना भैया, जो तो इनकार करो बियाहे से कि नाई करब दोनों से, तो अब्बे हम पुलिस कंप्लेन करब और एफआईआर दर्ज कराइबे कि आए रहे सभे लड़की देखाए और हमरे लड़की का देखे के बाद इनकार करत हैं। बहुत सही, बहुत सही, बहुत सही कहिन हमार बप्पा। अब्बे है तीनों मेहरारुअनों का फंसैबे। हे, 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 कैसे फंसैबो, कैसे फंसैबो तू? अरे देखा करो कैसे फंसाइत है अब्बे। हाँ, काऊ जानत हो, हल्के मा लियत हो, अब्बे भट्ठवा वाले मुनीजर साहब का बोलाइब, अब्बे खलरवा निकलिहैं डंडा लै लै। हाय रे बपई जिज्जी, अब का होई ना, को आवा के चिकनवा के बियाहे मा लड़की देखे। आ दादा कान पकड़ ले, अब केहू के बियाहे वाहे मा नाई परा जाई, ना लड़की देखे आवा जाई कब्बो। अरे हमार बहिनी झिनकुआ के बप्पा से बिनावा भौकाल मारी के आ रहन रिया कि गाँव भर कहत है हमार पतोह जाओ देखियो। आ जिज्जी अब का होई दादा, हमरा लोग का कहत है फंसावे का बड़ी लोचा होई जिज्जी गौवा मा। अरे हमार बहिनी हम ऐसा पछताइत है दादा ना का आयन। चिकनवा है, है, अरे कैले रे, कैले दू दुस कैले। अरे बाऊ चिकनवा कैले रे, एक टांग तोर ऊ दबाई, एक टांग तोर ऊ दबाई। ए जिज्जी, हे, हे, अरे चिकनवा का फुसलाव कैले आए, नहीं तो हमरे लोग का बड़ी लोचा होई गौवा मा, सही कहत ही दखिनहिया। हाँ जिज्जी, हाँ, डेरवाओ चिकनवा का कह दो कैले ना FIR दर्ज हो जाए तो ओकरे हथकड़ी लाग जाए डेरवाओ। अच्छा रुक जा, तो ननो हर मुँह करो कही। ये चिकनवा है, अरे बौरान बाटे कहीं नहीं लेते रे, सुख सुख रही तो का। हाँ, तब और का एक ठो गोरहर, एक ठो करिया, दुई मेहरारू के शौक पूरा हो जाई रे। कैले रे बाऊ, कैले तोरा दसों अंगुरिया घी मा रही। सही बड़की चाची, छोटकी चाची, मझिलकी चाची सुख रहत है दुई मेहरारू से करक। का बाबू, का बाबू, हाउ एक मिली नल चलाई, एक मिली पानी अड़ाई ऊपर जब नहाबो। तब तो दुनिया का सबसे खुशनसीब मर्द हम ही रहब, चाहित बाऊ कह देबा करबे। बप्पा रे, सलाह लंबा होत है, लगाओ 100 नंबर। हे, हे, रुको, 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 100 नंबर वम्बर नाई लगावा खा, पसंद हो दोनों जनी, दोनों जनी से करब, हम तैयार है, हम तैयार है। अब चलो, तब बहुत खुशी का बात है, अब जौन कुछ पूछे जांचे को पूछ लो बिटियन से। अरे हमारे जिज्जी, अब जीव मा जीव बैठा दादा। हाँ दादा, चलो सबका जीव मा जीव बैठा, हर मुँह करो। अब पूछ रे बाऊ चिकनवा, पूछ जौन जौन पूछे को हाली हाली। काऊ नाव है तोहरे दुई जनी? ऐसा कैसे, पहले तू आपन बताओ ना। हाँ, पहले तू आपन बताओ। हमार नाव है चिक्कन, गोरहर वरहर चिक्कन कहई नाई, तो घर वाले यही नाते छोटइये से चिक्कन नाव धराई दिए रहे। तो हमरो नाव है बिलरिया और हमरे दीदी का गिद्धा। ये दादा, ई कौन नाव है ये ललकी दखिनहिया? गिद्धा बिलरिया। अरे जीजी चुप रहो, कुछ ना कहो दादा, ना ये FIR दर्ज कराई दी फिर से हमरे लोग के ऊपर। हाँ दादा, कुछ ना कहो, कुल सुन लो खाली। नाव तो बड़ा हलब्बी है। अरे भैया, जिए जागे करती नाव धराए रहन गिद्धा बिलरिया। अच्छा, ई बताओ, पढ़े लिखे हयू? पढ़े लिखे नाई है, पढ़ैबो तो पढ़े जान जाब। आवा हमहूँ। अब बाबू तो कह दे ठीक है, ज्यादा बात का बतंगड़ा ना बना, तय कर भाग यहाँ से। चलो तो ठीक है, हमहूँ नाई पढ़े लिखे हई और तोहरे लोग बात बरोबर है। गाना बजाना बढ़िया गाय लेती है। कुल, कुल हमरे बिटियन के आवत है, कौनो कमी नाई है। सुनाई दो गनवा तो एक टुक। हाँ, गाना बजाना तो हमरे लोग जहाँ कहूँ लड़की देखा जावा जात है, वहीं सुना जात है। तब और का, वही कुल से थाह लगा लिया जात है कि हई हुन्नरी कि नाई। हे लागत मेकअप का धुआं है उड़ियार हो जाई, हे लागत मेकअप का धुआं है उड़ियार हो जाई, हे हम गोर बानी राजा, हे करिया हो जाइब, हम गोर बानी राजा, हे करिया हो जाइब। हे लगाइब फेयर न लबली, गोर होई जाब हे आला बाली। अब इहे करिया गोरहर, करिया गोरहर होई हमरे घर मा बियाह के बाद। अब जब अम्मा हमार सुनी तो कही गए हो, एक ठू देखे दुई ठूस पटरुआ लायो। अब का बौरावा, कुछ नाई रे, दू दू पतोह के सुख भोगिहैं, कह दिया, समझा दिया अपने अम्मा के। चलो ठीक है, हे हमार बुढ़ऊ, अब जान लो बियाह तय है। और का करा जा करिया, जान बचा हमरे लोग का घरे पहुंचा जा। हाँ जीजी। देखे गिद्धा क माई, डेरवाई त बियाह तय कइ लइगन। अरे बड़ा टेंशन रहा, नीक करेउ दादा।